बड़की जिज्जी, आवा ललका जिज्जी, गोड़ धरी था। सुखी रहो। अरे कहो हो दखिनहा, अपने जेठानी का हाल चाल? सुनी था बड़ा कपड़ा वपड़ा लाही घर भरे करती हो। हाँ हाँ, हमहू सुने ना है कि मारी कपड़ा के लाही और मिठाई तीन मेर के लाई, पूरे गाँव बटाई। हम तो जानी अपने ही अड़ोसी पड़ोसी के बगल के दी है रे, पूरे गाँव में दी मारे सहला लाई के। अरे हमार जिज्जी ना गति पूछा, अरे बड़ा सेवा बुढ़ऊ के हुअत है। अरे दूर के ढोल सुहावना हुअत है जिज्जी। नाई रही ना, अबही नवा नवा धोबिया हुआ, अबही साबुन लगा कपड़वा धोई है तो के रहियो नाई नसीब हुई। अरे खूब सेवा करत है दोनों परानी बुढ़ऊ का। हे, एकर मतलब हमें लागत है रुकिहैं नाई, बम्बई चली जइहैं। तब्बे मारे सहलो लाई के एतना सेवा करत ही। अगर रहे क होत तो एतना नाई करती, पहिलवे से सेट होई जाती कि थोड़े सेवा करे क बूढ़ी बूढ़ा। हमारे जिज्जी, अब पूड़ी पकौड़ी बरिया तरी तरी खियावत ही। अरे जवन जेठऊ हमरे हैं, वो बिना हाथ गोड़ दबाए बूढ़ी बूढ़ा के नाई सोवत हैं। अरे सरावण भा है सरावण। हैं, का जानी कलयुग का सरवन हुए कि सतयुग का? अरे कुछ सहरवा से लाही कौनो नवा चीज का, वही बरिया तरी तरी पकौड़ी खवावत ही कि यह कुल आटा पाटा सोहिना? नाही जिज्जी, बरिया डलाए रही चार पाकिट, ओकर बरिया पकौड़ा बनाई हैं। हे दखिनहा, अरे हमरे लोग का त नाई कुछ चुगली दुताई बतुआत रही, जौन ओहि दिना भेटावा गा है हमहू ललका। नाही जिज्जी, अरे अबही नवा नवा आही, अबही का चुगली दुताई बतुआई है। ओ दादा, हमसे वह चुगली दुताई बतुआई है दादाई। मैं नाई जानत ही कि हम तोहरे ही दोनों जनी के सथवा रही था। मने वह हमसे चुगली दुताई बतुआई है, और वो तोहरे लोग का है। खूब उन्हें मालूम है कि साथे साथे रहती तीनों जनी। अरे नैहरो कती कुछ लाही? अरे जइहे ना अपने माई से मिले, अपने माई कती कुछ लाही का? अरे जिज्जी, अपने माई करती कुछु नाई लाही, कहत ही हमार माई पाँव पूजे ही, हमार देहल नाई पहिनी है। भौजैया कती लाही, भौजैया करती। अरे जौने बुरैया करत रही कलिया की भौजैया रहत ही तो हम महतरिया के लगा फोनवा नाई लगाइत, नाई तो भौजैया कही कुछ सिखाए पढ़ाई देत ही। तो के भौजैया कती लैलो ही छुहाने रही। अरे तोहरे दुल्हा करती काव काव लाही हो? अरे काव लाही, कहूँ लोझा लाही, एक सेट कपड़ा और काव। अरे तोहरे तो जानो जेठानी कुछ लइबो की, और हमरे एक जनी जौन देवरानी रहत ही बम्बई, ओनहू आवे वाली हैं। अरे फूटी कौड़ी नाई देती, और लड़िका का 500 का नोट नाई निकरी जब आवत ही, उहे 100-200 अबही चलत हमन के लिए। और दादा तोहरे देवरानी तो असम्भाख एतना कमात है, एतना कमात है दोनों परानी, तौने पहिया ई हाल है। हाँ, कब्बो ना उ मेहरारू कहिसी कि ला कोनो नीक नेउर सहर के चीज लई चली जेठानी पहिनी है या जेठऊ कत्ती लिहे आवे, कब्बो नाई दादा। आ नाई दिया था ना दिया, कहूँ तू केहू के रोटी पलत ही। अपने कमाई के पहिनो सुखी तो है दोनों परानी, कम से कम उनसे ज्यादा सुखी हो। वो कमाते भर हैं झउआ भर दोनों परानी, उनसे ढेर सुखी हो जानी। हाँ तब का जिज्जी, सुखी तो है ये है, का का है, सही बात है। अरे अरे हे दखिनहा, अरे तोहरे बुढ़ऊ चुंगली उंगली बुराई उराई तो नाई तहार करत रहे जेठनियों से तोहरे? आ जिज्जी, हमरे मुँह पर थोड़ो हमार बुराई करी है। अब यार बाहर घुसकी था त चाहे करत हुए। कोह ललका जिज्जी, हमने बौरान है मुँह करी है। अरे हे, तोहरे जेठान मिठाइया बड़ा बढ़िया लाए रही हो, नंबर 1 का मिठाई रहा भली भाई। हाँ, जानत ही कि नंबर 1 का खात ही तब लाई है। एक दाई लाए रही ऐसन मिठाई मुँह पे नाई पड़े। तो हम ही कहे रहन कि मने गरीबे है तुमसे, लेकिन मिठाइया उठाइया मध्य में नाई खाइत कौनो चीजिया, तो मारे डेर के लाई है बढ़िया। अरे बर्तनवा तनवा के माजत है तू ही कि वो नहीं? अरे जेठानी हुए लेकिन इतना है, जब से आई तब से अपना ही माजत ही। अरे नब कई ये बूढ़ी बूढ़ा का सेवा शौक लागत हुई ना कि हमरे बूढ़ी बूढ़ा है, और हम तो घटाहुर होई गए कई कई। अरे कान का बिम्बारम बोला हमारा जिज्जी, कान का बिम्बारम बोला, वही से बर्तन माजत ही। हमरे घर माटी राखिस नाई। हे, बम्बई से लाए हुई हैं। हाँ हो, हमरे नैहरे हमार भौजाई बिम्ब बार से बर्तन धोवत ही। अरे वो भीमभरवा से बड़ा बढ़िया बर्तन धोवात है। भीमभरवा ही, हे, एक टिकिया हमहू के दे देती तो, तोहरे जेठानी। अरे मिलिहैं उलिहैं तो मांग्यो, के जाने दियबै करा। बड़की जिज्जी, अवा ललका जिज्जी, गोड़ धरी थे। हे दखिना, अरे तोहरे जेठानी हो। आओ, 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 तोहरे इंतजारी करत रहन हमरे लोग, आओ। आ सुखी रहो बहिनी, आशीर्वादवा दियो भुलाई गन हो। आ हमहू तुहे देखे में बाझ गएन, आशीर्वादवा नाई दिहन, सुखी रहो हमरे तरफ से। बड़ी जनी भैंसिया ऐसे ठाढ़ी कि बुढ़ऊ नहवाइन है। बुढ़ऊ कैसे नहवइहैं? अभी तक बहुत नहवाए, जौन नहवाए तौन नहवाए। अरे हमरे मर्दू नहवावत हैं। अब बूढ़ा का करत ही? बूढ़ा लेटी हैं। हे बड़की जिज्जी और ललका जिज्जी, अरे एक बेर चलो कहूँ अंदिल मंदिल में दर्शन वर्शन कराए लाओ हमहू का। अरे अब आ है तो का कहूँ निकरबै टहरबै नाई करब? और तोहरे लोग का हेरे क मारा आयन है कि चली चार झोंक बतुआई ली हमारे जिज्जी। नाही बहिनी, ठीक किहू। हाँ, चला जाई, चला जाई, मंदिर चला जाई दर्शन करे हो। हमरो मना कहत है कि अब तुहू आई गयू, तो चलो चली चारों जनी एक रोज। यही बीच गौवा के कुआं के जगतिया पर आवत रहन, बस गोड़वा में कांटा गड़ी गए। अरे वैसी ना, बहुत झरबैरी कांटा वहाँ है, मारे कुल कांटा है, वैसी का करे आई गयू? अरे नाई जानत रहन हो छोटका। अरे बड़की जिज्जी नाई जानी, कटवा गड़िया तो कटवा निकारे लागेन, हरियन से जुगो छल्ला देखाए परी, तो कहत ही भौजी गुड आफ्टरनून। तो ई तो कहो सहरवा में रहित है, जानित है कि गुड आफ्टरनून संझा होई गए, संझा होए वाला है, वही के उ दियत ही बधाई। ये तू बुजरा जुगुर छल्ला, अरे हमसे मिलती तो हम समझबे ना करित, कह दीत गुड नून मांगत ही। हम ही कहाँ जानी पाइत, ई तो कहो शहर में गएन तो जानी गएन। अब काहे कहूँ जुगुर छल्ला बहुत पढ़े लिखे ही का, उनहुर रटी रटाई तोता माई हुआ। हाँ, पट्टू यस रटाए हैं उनका मर्दू, तब बोलत ही इंग्लिश। हमारे जीजी बहुत मेहररुए होशियार होत ही, मोबाइली से अंग्रेजी बोले सीख लेत ही। तो के मर्दन से चोरी चोरी किताबी से अंग्रेजी सिखैली बोले कि जौने बीचे बीचे में अंग्रेजी लगावा करी तो मर्दा जाने बड़ी स्मार्ट ही। हाँ, हाँ, सही कहत ही ललका जीजी, सही कहत ही, एकदम सही। और का कही हो जुगुर छल्ला? आ जैसा कलबुट्टा मुँह बाई ढाका यस बड़ाई करे शुरू करी, तैसा हम भाग लिहन वसे, कहन जाई थे जिज्जी उज्जी लगे तनी। हे बड़ी जनी, सलोनिया घर ही घूमे आ रही घरा की नाई? आ नाही हो, जब तक काम धाम निपटावत रहन तब तक नाई देखेन, नाई आए। आज उन्हें कोरहिनियों का मारब, मने बता सारा दिन घूमत ही बिटिया। अरे ओकर बड़की मम्मी आही, नीक नीक फराक वराक पहिन के सखी लोग का देखावत ही, हमरे पिंकी के देखावत रही मटक मटक। अरे बड़की मम्मी तो लैले हैं। अच्छा रुको तनी भर, सब जनी फोन आवत है। हेलो, हेलो, हेलो। हाँ सलोनिया बप्पा, ये जीजी लगा रहन, खाना खाबो? अच्छा आई था। यह लिया, जैसे घर से निकरे नाई गए, भुखान है, खाना खाई है, और जब निक रहन तोहली घरे नाई देखा परे, कानी कहाँ रहे। अच्छा तू बतुआ, हम जाइत बाटी खनवा निकाल के दे दिया बाय, और वह कपड़वा जौन कुल छतप डारे रहन, ओका जाई एकदम उल्टी दी, नाई झुराबे नाई करी। हे बड़की जीजी, ललका जीजी, बिहान मिलब अब ना, चाहे सझवे के मिलबा फिर। आ काहे, हमहू चली? अरे रुको तू, हम जाइत बाटी, वैसे कपड़ो फैला देबा, खनवो दे देबा, हमार काम है, तब जात है भली भा, नाई रुकित, रुकतू नाई तू। अच्छा जा, लेकिन आयो फिर। अरे दखिनहा का तो बड़ा आराम होइ गया हो ललका। हाँ, उहे वाली है चार दिन की चाँदनी, फिर अंधेरी रात। अभी तक आया ही 8-10 रोज मुडवा तनी फ्रेश रही। हमहू की है लागत है, ओकरे बाद देखो टाड़ा लाग जाई दही, हम कुछ नहीं करा चाहिए। हे जीजी, लाओ हमहू जाई घरे। का पता ये देखावत हो बुढ़ऊ बूढ़ा का कि हम काम धाम निपटाई थे, करी थे, टहरत ही। हमहू की है लागत है कि तोहरे बुढ़ऊ बूढ़ा ये बाद में कह दी है कि जब से आए तब से वह टहरे लागी, कटी कटी रहत ही। हाँ, बुढ़वे दूर का ढोल सुहावना होत है, जे नाई रहता तेहिंग मुहाल है। और कुछ कह सकत है कमन? हाँ जीजी जाई, हम जौन करे खोत जीजी तौन हम काम कई लेत बाटी, हम नाई पटीदारी वटीदारी उनका करी थे। ई नाई है कि हम बैठ के खाई थे, काकर कहवावे जाई कहो जीजी, अभी तक निबाहन तो ऐसे फिर करी थे, जौन हम करे खोत तौन करी थे, और जौन उन्हें करे खोत वह करे थी कहो जीजी। हाँ तब का ठीक करे थी दादा, चली हो ललका हमरे लोग जब एनहू जाती तो का करे जाई यहाँ खड़ी होई के। हाँ जीजी, वह हमहू कहबे रहना, चली हमरो लोग।